बैठे क्यों हैं? बैठिए, बताइए क्या तकलीफ है आपको? अब यका हम अपने मुँहे तुहसे कैसे कही डॉक्टराइन साहिबा कि तोहार एतना सुंदर रंग रूप देख के राम राम कुल तकलीफिया हेराई गए हमार, भुलाई गए हम कि हम तोहरे लगे काहे आयन है। लेकिन अब भाई आए बाटेन 500 रुपया फीस दइ के, तो कुछ न कुछ तो तुहसे 13 नौ 22 बतावहिन का परी। अरे, कहाँ खो गए हैं आप? बताइए, क्या कष्ट है, किस चीज की दवा लेनी है आपको? आपके अलावा और भी लोग बाहर लाइन में लगे हुए हैं, ऐसे खड़े होकर मुंह मत देखिए। बताइए, क्या तकलीफ है, हम दवा दें और जगह खाली करिए। तकलीफ का तो कौनो गंतिया ही नाहीं है डॉक्टराइन साहिबा, काव काव तुहें हम बताइ दियाई। हमरे तो समझ में नाहीं आवत कहाँ शुरू करी और कहाँ ले जाए खतम करी। लेकिन वो सब तकलीफ हमको नहीं जाननी सुननी है। आप जिसकी दवा लेने आए हैं वो बताइए हमको। हाँ, ई बात तो तोहार सही है मैडम। अब यस है, हमरे यही पिठिया पर ऊपर अगलैया दोनों डखौरवा के बीचों बीच में इतना भयंकर दर्द होवत है कि का बताई। लगातार रतिया क रतिया पिरावा करत है। हम करवट बदल बदल के रात बिताइत है और तुमसे काव कह जाए, बहुत ज्यादा दर्द रहत है। यक्का मिनटवा चैन नाहीं परत हम्मै। यही के जब तू कुछ इलाज कइ देतू ढंग से और ठिकाइ जात तो रामो राम का बता दी, तोहार गोड़ धोए धोए पीते गजोधर पांड़े। बहुत कष्ट है हम्मै, हमार ई कष्ट कौनो मेर ओराए के नाम नाहीं लेत बा मैडम, एकर तू कुछ करो। नहीं, हमारा पैर वैर धो के पीने की कौनो जरूरत नहीं है। हम देखते हैं, दवा देते हैं, लेकर जाइए, 2-4 दिन खाइए, आराम हो जाएगा। कपड़ा निकालने के लिए, कपड़ा निकाल के लेट जाइए। कपड़ा निकाल के ओलर जाई? हम जानते रहन, पहले न भाँप गए रहन घुसते मान। तब जैसा हमार ई कहब रहा मैडम कि पहले जवन कुछ दवाई ववाई दिए क होए तवन दइ दियो, वका हम ठौरी के लिए धय। ओकरे बाद एकदम निश्चिंते जस कहबो तस कइ दियब, खूब प्रेम से। क्या कर देंगे आप? कर क्या देंगे आप? हाँ? कपड़ा उतार के ये दिखाइए कि दर्द कहाँ हो रहा है। ले हैं नौटंकी बतियाने, इज्जत से कपड़ा उतार के लेट जाइए, बताइए तकलीफ कहाँ पर है। नहीं वो हाल करके छोड़ेंगे कि जिंदगी भर कुछ करने लायक नहीं बचेंगे आप। अरे नाही मैडम जी, जवन तू समझत ही तवन हम नाही कहत रहन भाई। तू हमरे बात का अन्यथा लइ लिहू है। न हमरे कहे का मतलब ई रहा कि जैसे हम कौनो दूसरे मेहरारू के समाने आपन कपड़ा तो बहुत दूर के बात है, आज तक मोजा नाहीं उतारे बाटन। हमरे बड़ा बड़ा शरम लागत है मैडम, यही नाते थोड़ा हमार जबनिया सरक गए रही। नहीं, हम कुछ नहीं समझ रहे हैं, ठीक है? शराफत से बताइए तकलीफ कहाँ पर है, दवा लिखे और जाइए यहाँ से। नौटंकी बतियाने की जरूरत नहीं है यहाँ पे। हम बहुत अच्छी तरीके से जानते हैं कि आप लोगों के मन में क्या चलता रहता है। अगर तू हमरे मन क बतिया कुल जान लेहे बाटू मैडम, न हो तब मानिन जाओ। इसे मान लिया हम कौनो हर्जा नाहीं बाय, कुछ नुकसान नाहीं है, कुल लाभ है, लाभ है। इसे हियाँ हम्मे तुहे छोड़ के तीसरा केहू हइयो नाहीं बाय। और दूसरी चीज, हम बात के बहुत पक्का मनई हन, बढ़िया अच्छा खासा खाते पीते घर के मनई हुई, जमींदार हन मौका वारदात पर। अब बहिरे निकरे के बाद केहू चूं नाहीं करब, नौवे नाहीं लेब कि अंदर का भय रहा। यह मामले में बात के बहुत पक्का आदमी हम बाटन मैडम। तब जैसे जीवों पर दया करनी चाहिए मैडम जी, थोड़ा बहुत दया हमरे ऊपर कर दियो, हैं? जैसे हमरो जिंदगी धन्य होइ जाए मैडम। तू सबके भला करती तो हमार भला करे में का बुराई है? पैर छोड़ के शराफत से खड़े हो जाइए पांडे जी, नहीं अभी सुरक्षा गार्ड को बुलवा के इतना मार मरवाएंगे कि पूरी जिंदगी दवा खानी पड़ेगी आपको। नहीं छोड़े पैर, छोड़िए जल्दी। नहीं मैडम, गोड़ तो न छोड़ब, चाहे तू हमार जीव लइ लियो। अब रही मारे पीटे के बात, तो सुरक्षा गार्ड वार्ड का न बुलाओ, तोहार जतना हम मन कहाए, पूरे देही जांगर लगाए के भर हीक मार लियो। जब तोहार मन मान जाई मारत मारत, तब बताइ दियो, हम उठ के चुप्पे चला जाब। ई तिसरवा का बिचवा में न डारो, तोहरे हाथे से मार उखाड़ लेब, जान लियो कि हमार बैकुंठ होइ जाई। गजब का पागल आदमी है, कहाँ सवेरे सवेरे पल्ले पड़ गया हमारे। अच्छा उठो, निकल लो यहाँ से, निकलो जल्दी से, निकलो, इससे पहले कि हमको क्रोध आ जाए, हम कुछ दूसरा शुरू कर दें, निकल लो यहाँ से। आखिर वही दूसरवे के बतिया तो हमहूँ करित बा इतनी देर से। अब जवन तुहे करे क होए कइ डारो, अब विलम्ब न करो। जैसे बहरवा इतनी लम्बी लाइन लाग बाय, अब जब यहाँ तक बात पहुँच गया बाय, तब आधे अधूरे मामला छोड़ो ना मैडम। क्या बात है बेटा, ये आदमी तुम्हारे पैर पकड़ के क्यों लेटा हुआ है इतनी देर से? वही तो हम नहीं समझ पा रहे हैं डॉक्टर घुंघरू, पता नहीं कहाँ से ये पागल आदमी केबिन में घुस गया है और पैर पकड़ के लेटा हुआ है इतनी देर से, छोड़ने का नाम नहीं ले रहा है। क्या हुआ भाई साहब, क्या दिक्कत क्या है आपको? काहे पैर पकड़ के लेटे हुए हैं यहाँ पर, हैं? चलिए उठिए, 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 बाहर निकलिए, चलिए, चलिए। अरे डॉक्टर साहब, तू रिसिहा न पड़ो, जैसे हमार इलाज खाली यही डॉक्टर मैडम कर सकत ही, और यह धरती पर केहू हइये नाई जे हमार इलाज कर दे। यही नाते इनके गोड़वा पकड़ के वाला रहन कि इसे हमार बतिया मान लिया। एक दफा खाली, बस एक दफा मान लिया, बस जान लियो हमार पूरा जितना रोग ब्याध है कुल हरि उठी। गजब की बदतमीजी है यार, ये कौन सा तौर तरीका है इलाज कराने का? चलिए सीधे होइए, सीधे होइए, सीधे होके स्ट्रेचर पर बैठिए, हम देखते हैं क्या दिक्कत है आपको। ले सारे के भाई बंटाधार, इतना बढ़िया लाइन पॉइंट पकड़ ले रहा, मामला सेट हुए जात रहा। यह सार बूढ़ ठेल पता नहीं कहाँ से कबाब में हड्डी आ कूद पड़े। अरे कान में कुछ दिक्कत तकलीफ तो नहीं है आपके? बैठिए ना वहाँ पर, बैठिए, हम देख रहे हैं क्या तकलीफ है आपको। अब हमार तकलीफिया डॉक्टर साहब तू नाई जान पैबो, यही मैडम देखती तो कुल इलाज होइ जात इकट्ठा में। तू नहके परेशान हुए चला आयो। तू जाओ, जौन करत रहो तवन करो, बाकी मरीज वरीज का देख लियो, हमें यही ठीक कर दिया है। तोहरे बस के नाई है हमार इलाज कर पाइब डॉक्टर साहब। अरे इनसे 20 साल सीनियर हैं हम भाई, अभी तुम्हारा ऐसा इलाज कर देंगे कि पूरी जिंदगी तुमको इलाज कराने का जरूरत नहीं पड़ेगा। बस खाली आप बैठ जाओ, 2 मिनट का इंतजार करो, 2 मिनट के अंदर तुमको एकदम फिट कर देंगे। अरे सारे चक्कर में लागत है आज 500 रुपया फीस डांड होइ गए हमार। तो बैठिए ना, काहे खड़े हैं? आपको समझ में नहीं आ रहा है क्या आपके? अब तो बैठे ही का परी मैडम, अब बिना बैठे कहाँ फुर्सत मिली हमें। ठीक बा डॉक्टर साहब, तब आओ देखब, तू ही करो भाई जौन कह पाओ तौन। अरे हमरे पाड़े, तोहे का होई गे राम, अब तोरे बिना हम कैसे जियब हे भगवान। हमरे पाड़े का ठीक कर दियो दयू, ई का होई गे हमरे पाड़े का। आई गयो काका, यहाँ देखा हमरे पाड़े का, यहाँ पता नहीं का होई गे। न बोलत है, न डोलत है, ऐसा ही परा है। दादा, ये नहीं बचा लियो काका। एकर माने तू नाई मारियो पीटियो है, तब यह विशेष मुद्रा में कितना देर से ऐसे परा बाटे पांड़े जी हो, मन फैला? हम नाई जानित काका कि कैसे का होई गा। कलिया घरा से निकरे रहा है। उ तो हमें रतिया में 12-1 बजे फोन आ के पांड़े गौवा के बहरवा परा है ददाई। हम गया ना वैसे उठवा के न लइके आए न, तब तो यही हाल में है यार। खाली वही सांस भर चलत है, बाकी न हालै न डोलै। गोड़ो ओड़ो ऐसे फैले परा रहा इनका कि लावत मटिया बिया होई गा है कुल हो मन फैला। अरे काका, ऐसे परा रहे ये भुइयां मैया। जस रहे वही हाल में चार मनई टकवा लाए, हियां धोई गए। अब तोरन सब देखो, हमार तो कुछ बुद्धि विवेक काम ही न करत है काका। अब यह विचित्र मुद्रा में हम केहू का परा देखा नाई आज तलक। जैसा टेंगरिया बाजी बाजी मनई के 120 डिग्री से ज्यादा फैलता ही नाई है। इनका तो हमरे ख्याल 250 डिग्री फैल गए बा। ये कैसे संभव है ददई? कुछ न कुछ तो बात है जौन हमरे पकड़ में आए नहीं रही है। अच्छा ये बताओ मन फैला, काल ही जब ये घर से निकरे रहा तो कुछ बताइन रहा कि बिना बतायन चला गए रहे? अब ओकरे बारे में हम तुझे का बता दी काका, ये कबो सही बताए गबे न किन घर से। जब दक्षिण बताए निकरे होई तो या पच्छु रंग मिले होई हम आज तलक। कब्बो सही बात बताए का आज तक घर से बाहर नहीं गए, हमें कुछ जानकारी नहीं बा काका। मामला तो बड़ा रहस्यमय बिलगात है काका। जैसा कहा ससुइया चलत बा और टेंगरिया देखत कमनी मेर बा उठी बा। पांड़े जी के साथ कुछ गलत तो नाई होई गए काका? अब करनी करतूत तब इनके बहुत ढेर नीक नाई बाय, यहू से इनकार नाई कइ जा सकत कि कुछ गलत भय है। अब जब तक होश चेत ना आवे इनके, तब तक कैसे पता चली कि का होई गए? अब अकेले रहता है जहाँ रहत है तहाँ, और हमेशा जुगाड़े पर इनका निगाह रहत है, तब का कही, कुछ समझ में आवत नाई है। तब मन फैला कुछ ऐसा पानी वानी लाके डारो मुँहा महिया, हाँ, पानी डारो, थोड़ा बहुत हिलाओ डोलाओ या नहीं, ऐसा रोए गाए थोड़ा काम चलत है। लाओ पानी लेके आओ जल्दी। हाँ भाई, जैसे रोओ गाओ ना बहुत ढेर, तोहें हिम्मत से काम लिया चाही। कहाँ गए नैहर दिन तोहरे, कहाँ है? बुलाओ उन्हें, एक लोटा पानी लइके आओ, त का कुछ प्रयास कीन जाए उन्हें उठावे का। अरे काका, हम कुल कुल प्रयास कइ लिहन, तमाम झकझोरेन उन्हें, मुँह धोएन इनका, लेकिन कौनो मेर मा होश मा आवे नाव ना लियत बाटे ये। ए, तू पनिया मंगाओ, हम देखित है काव करे के, मंगाओ जल्दी। लियो काका, पनिया लायन। हम्मे न दियो वका, यही मा से चार बूंद पानी पंडित जी के भाई कनवा में डारो, देखो कुछ फर्क पड़त है कि नहीं। अरे, लोटवा उल्टी गा सार। ए सारे कुपंथी, चपराहा सारे, कनवा में पानी काहे भरे देती रे हमरे, हाँ? भाग जाओ सार, निकल बे, मारा बे लगा रे, प्राण निकल जाई तार, बहल्ला सारे, बहुचट। यही काका कहीं ना है, हम अपने मन से नहीं डारा ना। अरे दादा, ई चलो, भगवान का लाख लाख शुक्र है कि पांडे जी के होश चेत आइ गए। भैया नैहर दिन, यहाँ चला, भाग जाओ, भाग जाओ, नहीं तबीयत समय उनका तबीयत ठीक ना है, कहूँ मार बैठे तो अलग समस्या शुरू हो जाए। आओ, भाग जाओ, आओ। पांडे जी, आखिर तू कहाँ रहा पिछले 24-25 घंटा से? अब तोहार ई हाल क्या कइ डारिस पांडे जी? आय? बताओ, मने हम इतना परेशान हन पिछले 10-12 घंटा से, पूरी रात हमरे उंघाई नाई पड़ा है। जब से तू मिले हो तब से यहीं बैठी हम रोइत बाया चल रही। ई कुल कैसा होइ गए पांडे जी? हाँ, सही तो हुआ पांडे जी, बताओ, अभी तोहार गड़वा वड़वा कुल कौनी मेर होइ गए, इतना कैसे फैल गए बाबू, कहाँ रहो तू भैया? काका, तू यहीं हो? अरे, अब ना पूछो काका कुछ। हम तब जानन कि अब पांडे जी का दिन पूर होइ गए आज, लेकिन अब दयू खिया से कागज पुर्जा वही मजबूत रहा, तब जान लियो बच गए। जो नहीं, हम तब उम्मीद छोड़ चुका रहन, हमें लाग कि अब आज मर जाब, अब केहू दोबारा देखे ना पाइब। यस कहाँ तू बाझ गए रहा पांडे जी, ई बात हम न मानब भाई, कौनो कर्मे मनबे न करब। हम्मे भरोसा नाहीं है कि यह दुनिया में कौनो फंदा बना बा जौन पांडे जी का बझाए लिया। ई भाई का कैसे तोहारी दुर्गति दुर्दशा भई, यका हम्मे त डिटेल में बताओ, हम एका देख के बड़ा ताजुब मानित बा। ना पूछो काका, ई बहुत लंबी दास्तान है। बस यह समझ लियो कि जमराज के घर का दरवाजा छुई के लौट पड़न है वहीं से। लड़कन का मेहरारू का यही मन फैला के मोहब्बत जौन है, तौन हमें वहीं से लौटा ला है, नाहीं तब आज खतम रहन। कौनो दिन में बचे भरे नाहीं रहा काका। यस का होइ गई, खिस्सा न बुझाओ पांडे जी, बताओ तो सही, तइका हमहू जानी कि मने तोहार पीठ लगावे वाला के जन्म लइ लिहिस धरती पर, हाँ? अरे वह डॉक्टर घुंघरुआ हो काका, मार डारे रहा हम्मे। ऐसा ऐसा इंजेक्शन भर भर के लगाइस दुइनो पोठवा पर, हाँ, कि अरे पूछबे न कर, उतना मोट इंजेक्शन हम अपने उम्र में देखबे न किहन रहा। भैंसो गोरू के नाहीं लगावत देखन केहू कहिया। का कही काका? अच्छा, वही नाते तोहार गोड़वा यहर वहर कुल बेउंच गए भैया। आही गोड़वा करे नाते कैसे बेउंच जाए? मने इंजेक्शन लगाए के गोड़ टेढ़ भए आज तक। वही दुओ परनिया मिलके हमार दुर्गति किहिन है। और थोर देर नाहीं किहिन, कई घंटा तक किहिन है। पूरी देहिया के हाड़े हाड़ हमार पिरात है, चूरा के डारिन पूरी देहिया कुल। यस कवन दुश्मनी रही तुमसे हो पांडे जी? हम तब नाहीं जानित कि मने बंगाल से वह डॉक्टर बन के आए बाटे तो तुमसे दुश्मनी लइके यह इलाका में रह पइहैं। अब कौने जंगरे तोहारी दुर्गति वह किहिन? ना, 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 ना पांडे जी, तू पूरी बात बतावत नाहीं हो, पूरा माजरा खोल के बताओ। अगर तनिको भर जास्ती तोहरे साथे वह किहिन होई ना, तो यह पलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले जबान दियत हैं, वन्हा उछिन्न कइके तब्बे आज पानी पी हैं। ओकरे पहिले गोड़ न धरब गाँव में हियाँ हम। हमने मन के का सब हैसियत है कि हुआँ बंगाल से आए के हियाँ वह बैर ले ले हैं, वह पांडे जी से। ना, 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 ई माने वाली बात है ये ना है। तू हमें पूरा वाकया डिटेल में बताओ। अब काका, हम पिछले 24 घंटा से यही हालत में पड़ा रहन, वहीं सड़क के किनारे। अब मुँहा उहाँ एकदम गटैया तक कांटा जस लाग गए है, बोल नाहीं पाइत बात ढंग से। मन फैला, जाओ कुछ तुम मीठा उठा ले आओ, पानी ले आओ एक आध लोटा, पहिले हम कुछ खाई लेई, ओकरे बाद में पूरी दास्तान बताई हम। नैहर दिन भैया, तू जाओ ते का एक बोतल ठंडा ले आओ तो सड़की पर से, जाओ, जाओ। कर माने कि कुल कीन धरा तोहरे रहा कहो पांडे जी, तबै तू मन फैला का हम नैहर दिन कहे से भगाए दिहो। बस अब हमरे समझ में आइ ग भैया, अब कुछ बतावे सुनावे कौनो जरूरत नाहीं बा। अरे नाही काका, कौनी मेर बात शुरू कइ देहे बाटेउ तू? वैसे अगर पांड़े जी कुछ छोट मोट गलती कइउ देहे रहे, उ करते बाटे, पूरे गौवाँ क्षेत्रवा में सब नाम है, तब उनका का हिम्मत है कि पांड़े जी का ई हाल कर डारे? ना, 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 ई बर्दाश्त के बाहर है। पूरी बात कही पांड़े जी, तू पूरा माजरा हमें बताओ, हम लाठी उठाई और चली उनका सारा डॉक्टरी निकाल के उनके अंदर खोंस जाइत है। अगर उन्हें अधमरा न कर डारेन, जौने हाल में तू रहो पांड़े जी, उनका उहै हाल जो न किहन, तो हमरा नाम चिरौंजी लाल पांड़े नाहीं। तोहरे लोग जाने चाहत हो तो हम बताए जाइत बा, लेकिन यका जाने रहो कि मनफैला का कौनो मेर के भनक न लागे, नाहीं तो दोबारा फिर इतने मारी वो हमें। का हद बने के, हम का कर परी बात तोहरे मेहरारू का, का कुल बतावे के? एकदम निशा खातिर होई के बताओ। बस भाई काका कि हमरे ही पिठिया में डखौरवा के बीचों बीच में थोड़ा दर्द रहे लाग है। नहीं मनफैला के लोटा बहाए के मार दे रही तो वह बैठ गए रहा कर से, तब से उ पिरात बहुत रहा। तो फिर से घुंघरू सस्ती दवाई दिया था, 20 रुपए कुल मेर के दवाई दे दिया था। तब जाई वही दवाइया ले ले, तो वह सोच के पहुँच गए काका। लेकिन जब ओकरे अंदरवा हम घुसरियानी, अरे तब घुंघरू के मेहरारू यतनी सुंदर है काका कि वतनी सुंदर मेहरारू आज तक हम देखबे न किहे रहे। मने सैकड़न मेहरारू हम देखते रहे तने जिंदगी में, लेकिन वतनी सुंदर मेहरारू आज तलक कबहु न देखेन। अलही बलही न बतुआते तो बड़ा नीक रहा हो पांड़े जी। हमहू देखे बाटेन उनके में, इतनी सुंदर तो नाहीं बाटी जितना तू बखान करत बाटे उनका। नाही काका, उ तब तू ओका नाही देखे हो, जौने हम देख के आयन है। ओका देख के हम तो कहते तुहू एक दाई गच्चा खाए जाबो, तोहरो मना डोल जाई। अच्छा, एकर माने कौनो दूसर मेहरारू हुआँ बैठ रही होई भइया। काहे जौने हिसाब से तू बतावत बाटे, वतना सुंदर नाहीं बा डॉक्टर घुंघरू का मेहरारू, हम देखे हन ओका। अब उ चाहे जवन हुए काका, लेकिन बस इतना जानो कि ओका देखे के बाद में हम कुल भुलाइ गएन कि कहाँ बाटेन और का करे आए बाटेन। अब काका जैसे अब जवन मना वाली बतिया रहत है, केतनो काबू करे के प्रयास करब, लेकिन मुँहा से डँड़ियाइन जात है। मने वैसे सोझे कहि दिहउ तू पांड़े ऐसे? मने साफे साफ नाहीं कहे ना, जैसा इशारा इशारा में कुछ कहे के प्रयास किहन, तब उ रिसही परि गए काका। तो जब समझ गए हमार मनसा, तो हम काका ओकर गोड़वा पकड़ लिहन। जैसे समझ गए बा, का पता एकर मना पसीज जाए, लेकिन काका उ घुंघरुआ वही बीचवा में पता नहीं कहाँ से आके फाट पड़ा काका। अरे बना कीन कमवा कुल बगद गए हमार। ओकरे बादो हम जैसे प्रयास नाहीं छोड़ेन, हम कहन का पता काम बनिन जाए। अकेले घुंघरुआ बुरा मान के काका। ओकरे बाद दुइनो परनिया मिलके हमार उ दुर्दशा किहिन है ना कि मने आज तक कबहु नाहीं भय रही। कहाँ से बतुआत हो पांड़े जी? त चोट चपेट कहूँ तोहरे लागे ना है, तू कहत हो दुर्दशा कइ डारिन, ई कौनी मेर का है? मारिन कहाँ है वो दुइनो हम्मे? अरे अब काव काव कही कि काव कीन हमरे साथे। ऐसा ऐसा इंजेक्शन कुल भर भर ठोकिन हमरे देहिया भरे म, कहूँ दर बाकी नाहीं है। दुइनो पुठवा पर कम से कम पचासन छेद हुए हमरे। काव कही, कहाँ कहाँ काव काव ठोकिन है कुल। बड़ा दुर्दशा है हमार, हालत नाहीं बा पूरी देहिया। खाली यहाँ गटइया के ऊपरा वाला धजवा हिलाए पाई थे बस, न हाथ न गोड़ न पीठ कुछ नाहीं हिला काका। अभी मार डारे वाला तो हाल तू कह रहे हो पांड़े जी, जान लो तुहें जिंदा छोड़ के तोहरे ऊपर बहुत भारी एहसान कीन हवा दुआ मिला। अने काट पीट के बहा देते, कहूँ ले जाते गड़हा गुड्डी में, तो का कह लिया तो उनका। खैर अब ठीक बा, जीव जहान तोहार बच गए है, एकर मालिश वालिश कराए लियो, ठिका जाबो 4-6 रोज में भाई। और बाहर का कहीं कुछ कहते नहीं सुझात है हमरे। तबो काका घुंघरू के गलती अमहन जादे है। जैसे पांड़े जी कुछ आज के तो हुए नहीं, या जन्मजात छिनरा हुए, पूरे क्षेत्र में मशहूर बाटे का कुल का खरती। अब डॉक्टर घुंघरू ऐसा नहीं कि इन्हें जानत नहीं है, जान बूझ के वे पांड़े जी के साथ इतना भारी अत्याचार किहिन काहे कहिया। ऐसा सेतिन में जाए दिए भरे खाए नहीं काका, तू कहो चाहे जवन, हमार मन मनबे नहीं करी। पांड़े जी, चलो तू हमरे साथे, चलो तू खाली आगे रहो, बाकी कुल हम थाम लेब। ये तो महाराज, जब हम चले फिरे लायक होई तब यह में चेचा बाय काहे परा रहित। अब वहीं थमा रहो, 2-4 रोज का मामला ठंड धरा, जब ना कहूँ जब हमार मेहररुआ जान गए ना, तो अब जौन कुछ बचा है वो अब कह डारी। अने पांड़े जी, या सहज तू कुछ करे धरे में बचबे न करो, हमार कहा मानो तो। जैसा छिनरई का यक्का इहे इलाज होता है। छिनरा मनई चाहे देश के दुनिया के कौनो कोने में चला जाए, मारा भर जरूर जात है। तो तू मारा तो कौनो गयो नाई है। अब डॉक्टरी के हिसाब से तुहें सजा दे दीन है थोड़ बहुत, तब एका बर्दाश्त कर लियो, दवाई दरमत ले लियो प्रेम से। गाँव गोहारी न करे बाझो भैया, खाली बदनामी होई पूरे क्षेत्र में तोहार, और कुछ न होई। काका, जब अबहीं हमार देहिया नाई साथ दियत बाय, तो हम का बदला वदला लियब, लेकिन काका, उन्हें हम छोड़ब नाई। ना, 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 कौनो कर्मे नाई छोड़ब। वह पांड़े के ऊपर जानलेवा हमला कीन है। या तो जवन हमें चाही, तवन वह हमें उपलब्ध करावे। और नाई जितना मारे हैं, उतना ही उन्हें मारब, वही वही जगही उनके हम सुई लगाइब। यह तोहार मर्दइया तो हमें पसंद है पांड़े। अच्छा तो ठीक बा, दवाई दरमत लियो, आराम करो, और 15-20 रोज बाद जब तक तोहार देह ठीक हो जाई, तब भेंटायो हमसे, तब दो जने साथन चला जाई। हाँ भैया पांड़े जी, तब आराम करो, बाद में मिलब हमरे बाबा। लेकिन काका, एक दाईं फिरू कहे देत बा, यकर भनक कानव कान हमरे मेहरारू के न लागे। कम से कम जब तक हम ठिकाए ना जाए थे, तब तक बिल्कुल न प्रयास केहू, केहू से न कहावे का। गजब मनई हो पांड़े, तोहार इतना बड़ा राजदार हम बाटन कि मने जब से तू शुरू किया रहा तब से हम जानित है। आज तक कहूँ एक आध सुनाई पायो कि हम केहू से कहन है? अब यार, ई कुल बात समझावे के चीज नाई हुआ, तो खाली आराम करो बस।